रखावत ही, यही आमे के पीछे सती होन जात ही। अब जनी यहाँ एक लोटा पानी न पहुँचइहैं, सबेरे कचालू रस खाए के आए रहन। अब चली दुई कवर खाए आई। आज एक हमार बिटियो कहे रही आवे का, न जानी आवत ही कि ना आवत ही। चली फोन कराई, हमरे तो फोन फान है ना, ओनही से कहबे मलकिन से, कहि देइहैं तब ठीक है। जीव लाग है हक हक, कइयो बार चेहरा सामने आए आएगा बच्ची का हमरे, लड़कन का लइके आवत यहाँ कि ना लइके आवत यहाँ। चली पता कराई। अब की अगर डरामा किही है, तो ठीकउ न हुए हमसे, है नहीं तो बहुत परेशान के यहाँ। हमार बिटिया बड़े मुश्किल से आवत है, साल भर में एक बार कचाई जात ही। चली देखी दुई कवर खाए आई भैया बाबू लागे, का हुअत है घरे यहाँ देखी आई, हमार बिटिया आवत है कि ना। चली जाई, होइगा हमार काम। देवरानिन भैया चली गई नैहरे। इहे जान ला भैया बाबू लोग कि जब तक देवरानिन रही तब तक रसोइया से तो पाए रहे छुट्टी, तब बहरन के हक डक के काम रहा। लेकिन अब काव तुहें सबका बताई भैया बाबू लोग, जब से गए हाँ तब से घर से लइके बहरे तक के कुल टहल अपन मूड़े माथे आए। बहुत परेशान होइ गए ही हम, तुमसे सबसे का बताई भैया बाबू लागे। ये सब जनी अपने अपने तो नैहरे चली जइहैं। अब यही बीच मा आम भदराए जाए, किसुली भदुराए जाए, दुनियन का काम है। अब अमवा ले नाई न रखावे ले, तूर के आवे, काटा, छोला, अचारे के छोला, अचारे के काटा, खटाई के छोला, तमाम काम बाढ़ जात है। जब तक अइहें माई लोग, तब तक अचार खटाई बनाए के साल भर के तैयार कइ दे। अब भैया हम ना जाए पाइब गर्मी छुट्टी, बूढ़ा हमार ना जाए देती। बात ई हुआ था, हमार लड़के पढ़ लिख चुका हैं, हम चाहे जब चली जाई थी। अनहन के बेचारिन का यह पावत ही मौका गर्मी छुट्टी में, लड़कन का छुट्टी हुआ तो लइके चली जात ही। अब यही मा बहुत जीव कचात है, ना तो रिश्तेदार का आव जा, बियाह गवन, खटाई, अचार, दुनियन का गृहस्थी काम फैलत है। कहत त वही, हमरे ललका त पहिले न चली गईं। जब महुआ चुअत रहा तब्बे, लड़कन के पेपर होत रहा तब्बे चली गईं, पेपर छोड़ के चली गईं। बियाह रहा उनके हियाँ, भागवत रही उनके हियाँ। और लड़कन का बाद में बोलवाए लिही। अब अइहें जुलाई में, जब स्कूल खुल जाए तब। दखिनहा गई, एक ठो कल्लुआ का छोड़े गए हैं, लेकिन निमहुर काटा मजाल होए, एक टहल सुनत होए, कूदत होए। आज हम तनी के फुर्सत में बैठी यही, काल दिन भर खटाई छोले रहन, आज बैठी यही फुर्सत में। अबहीं तनिक सिंगार पटार कइके दुआरे हवा खाए, बूढ़ा बगिया में हम, हमरे वह खेते गा खाब दिए जाए कहा, लेकिन का मजाल है निमहुर काटा चला जाए। बोलाइत है, "कल्लुआ, ए कल्लुआ।" का हुए बड़की अम्मा? जब देखा जब, जैसे तनी खेल में मजा आवे लागे, कल्लुआ, कल्लुआ बोलावे लागत हो। है नहीं तो, इतना बढ़िया वीडियो गेम हमार दोस्त लइके आए रहा, वही साथे खेलत रहन। जुरते आवाज मारे लागत हो। अये भवानी कटऊ, बहुत न चिल्लाया, आइ के गुर्रात है जौन खपड़ी पा। हम ई कहित है कि तू बड़के बप्पा के अपने खाब दिए जाए लायक नाई ना, जा दई आवा। हमरे ना हिम्मत ही घामे में जाए का। तनी के आज छुट्टी पाएन, केतनी बोरियन खटाई छोलेन, जा चले जा। हियाँ गुर्राना नाई, माई के लगे पठाई देब तोहरे। हियाँ जौन सुख से टहरत घूमत हौ, खात हौ ना, बड़के बप्पा साथे समोसा, कोल्ड ड्रिंक, चाह काटत हौ चौराहे पर, वो सब बंद होइ जाए। वहीं कटहरे सलोनिया वलोनिया से तोहार झगड़ा होए तो वहीं दखिनाही तुका कूट के धरे, पठाई देब आजे ननियौरे। हम्मे आँखि ना देखाया ज्यादा। पठाइन दे बड़की अम्मा, जब अतनी जलन ही, तब का राखू कि कल्लुआ के हमरे लगे राखी दे। अरे, बड़के बप्पा के खबर ही ले खातिर राखे यहाँ कि बड़के बप्पा कोई मेहरुअन से बतलात तो नाई है खेते बारी के, हमहू जानी थी कुल हमरे नाय है, हम नाय गएन तो हम ना पिटे के फायदा है। और बड़के बप्पा के ई रहा, हम तोहरो फायदा है, बड़के बप्पा का रखवारी बोली नाय पावत है, का बोले है। नहीं तो हम ना जात ही आज खाब दे, अम्मा का कही दे चली जाए। अम्मा बगिया मा आम रखावत हियाँ पुताऊ, अतना काहे तू जवाब दे लागत है? ठीक है, जान रखवारी में राखे ही, का करी तोरे बड़के बप्पा का सहूर ऐसे है, गाँव भर के मेहरुअन से चौच लड़ावत चलत हैं। बात यह है, अम्मा आम रखावे गए हैं, जा दई आओ पुताऊ, दौड़ के दई आओ, बप्पा हुआँ खाई लेंगे, गन्ना सींचत हैं, हियाँ हमहू तुहू खाई लीन जा। अम्मा का भूख, खाए पी के गए रही, अबे भूख न लागवे, दोबारा अइहैं तो खइहैं। अम्मा कचालू और रस खवाए रहे। तोहरे लेखा अम्मा बगीवा मा आम रखावत ही। तिवराइन खिया बैठी बतलात ही। सुकलाइन काकी है, तिवराइन काकी कुल पतोहन के परपंच बतलात ही। अब खास कई के तोहार बतलात ही, समझू कि नाय? आय, ई का कहत है त? गई तो आम रखावे कह के। अच्छा तो खाए के जून भय होए, आवत हुइया मिल गया होए, कोई बैठाए ले तो बैठ गई हुइया, बूढ़ पुरनिया मनई आई। एमा कौन बड़ी बात है? कौनो बात ही नहीं ना। तू जा, खबवा दे आवा। हम ना जात ही बड़की अम्मा, तो ना जात ही भाई, हमार जब गेम खतम हो जाए तब जाबे। हम 5 रुपया हार जाबे, हर बद्दी लगाए ही। 5 रुपया दोस्त का दिए के पड़ जाए, वही गेम रोक के आए ही वहीं पर। हम ना जाई था, चाहे तू चली जा, चाहे अम्मा ही है, तब ना बड़के बप्पा खुद ही है खाए, जब ना कोई लेके जाए तो। देखो कल्लू, ई बात ठीक ना है। अरे ए भतार काटक बिटिया, अबहीं हम मरबो न भएन जौन मचक्का चढ़ के दुआरे बैठे लागू। तू का के कहिस खटिया बैठे का? अरे अम्मा, काल काल के आई कुल कुर्सी लगाए दुआरे बैठी, अब तू ना आई रहू, तनी हवा लागत रही, बैठ गए करिहैया, थाकी गया है कलिया में छालत छालत। तो बैठ तू ना, तू का केउ रोके है कि तू ना बैठो? लेकिन तुहे है कि हमार पतोह काहे दुआरे बैठी? देखो सुकलाइन काकी कुल पतोह तिवराइन काकी के बैठा थी। और तू आम रखावत रहो कि तिवराइन काकी खिया बतलात रहो? सुकलाइन और तिवराइन के कानून हमरे घरे ना चले। हमरे घर के कानून अलग है, उतर के खड़ी हो खटिया से। समझ में आए? ले उतर परेन, अब तो बैठा। माने हम अबे जब जियत यही, तब तुहे का जरूरत है खटिया बैठे के? हमें बहुत बिल्कुल बुरा लागत है। अबहीं तिवराइन सुकलाइन के यह बातचीत चलत रही, वहू दोनों जनी झंखत रही, हम पतोहन का छूट दई के पछतात यही। जब देखा पतोह बाजार चली जाए, जब देखा नैहरे चली जाए अकेले, जब देखा जहाँ चली जाए, ना नवैया का न पठवैया का, दुआरे कुर्सा लगा लगाए बैठी रही हैं। यह कुल बात होत रही। गए तो हम अमवे रखावे रहे, लेकिन आवत की रहा तो मिल गई, सब तो बतलाए लिहे। अच्छा तो ठीक है अम्मा, हम जाई थे खेले। खेले वेले ना जा कल्लू, खाब दई आवा बड़के बप्पा का, तब खेला, ठीक है ना? अब अम्मा आई गए, अम्मा से कही दा अम्मा लेके जाइए, आज हम ना लेके जाई थे, बस बात खत्म। देखे चला अम्मा, ई कल्लुआ जात नानी बहुर काटा खा पानी लेके खेते का, ऐसे न बना जात है। कहे महतारी के साथे चला गया होता, कूटव जात है। हियाँ हा आजादी से घूमत है आराम से। हम हियाँ खाब पहुँचावे ना आए ही कल्लू, हम आए ही खाब खाए और खाए के जाई थे बगिया में, रखवाए के आए ही मुरैनिया का, समझा? लइके चुप्पे खाब चले जा, नाई डंडा उठाए ले तो अब्बे दौड़त की जाबे। हम आज अपने मम्मी के लगे चलेन जाबे, चाहे हियाँ रह पाई ना रह पाई, हुआँ कूटे जाब ठीक है, लेकिन हियाँ तोहार सबका अढ़वा डोलावा करत करत हमार गोड़ पिराए लाग। चले जा, चले जा, के का धमकी देत है। अच्छा सुना अम्मा, फोन आवत है। हेलो, हाँ दीदी। अरे भौजी, लड़कवन के लइके हियाँ चौराहवा पहुँची यही, भैया के पठाई दे तू बहुते। बैगिया वैगिया लइ जाते लड़कवा, घमवा में चली नाई पावत है पैदल। का बच्ची, पहुँच गया है चौराहवा पर? ए तो का कुली लड़कवन का लइके आवत है? अब पठवइँ कल्लुआ कननियउ रे, बहुत पठवइ में बाजी रही हैं। अब गोड़वो गिरिहैं कि ना जा भइया, अड़वा डोलावा करे वाला केहू नाहीं है। अब बड़की अम्मा क हालत खराब होए, अब होइहैं बेहोश है। हमें सब अच्छे से पता है। बुआ आवत तो हैं चार चार लड़िका लइके, जवन मेर कचवइहैं बुआ इनका कि अपने आपै सुधर जइहैं। पिछले गर्मी में बेहोश होए जात रहीं खाब बनवत बनवत, अबकी यह होए वाला है। अरे तो का आपन लड़िका बच्चा हुआँ छोड़ के अइहैं, यस पूछा तू? उनका लावे के इंतजाम करा। ई कौन बात है कि बात कहीं सब लड़िकवन का लावत हू कि एक्का दुई का लावत, ई कौन बात है? बच्ची हो, तोहार भइया तो गन्ना सींचे गा हैं, केहू है नाय। देखा ई रिक्शा उक्शा मिले तो लइके चली आवा, वही पर बैठाए के लड़िकवन का। देखियो ना, अब्बे चलिया में बुआ 10-10 पैसा बटोरे, 10 रुपया दे के अब्बे अइहैं 40 रुपया खर्चा कइके। अरे नाहीं भौजी, रिक्शा वैसा कुछ मिलत नाहीं ना, पठाई दा, कल्लुआ का पठाई दा। कल्लुआ हुआ तो साइकिलिया लइके चले आवा, बेगिया पर दुइ लड़कवन का बैठाए दे, बेगिया धर ले। अच्छा ठीक है, पठाई थे। बच्ची कहाँ वनात है कल्लुआ निमहुर काटा, सुनत ना तनिको। ए कल्लू, जाए के बुआ के लइके आवा। जब तू खाब दिए ना जाता है, तो जा बुआ के लइके आवा। और दुलहिन उनका भइया के फोन कइ दा, आवे घरे खाए जाए। हमरे हिम्मत ना है घामे में खाब लइके जाए के। कहाँ वनात है बच्ची, पठाइत है कौनो मेर। अब ना कहिए कि जा भइया ले आवा बुआ का, हमें पता है जितना हम ना दुखी यही बुआ से, ओसे कहीं ज्यादा हमार बड़की अम्मा है। बेटवा कल्लू, न होए साइकिलिया लइके जा बुआ का ले आवा। हम ना जात ही बड़की अम्मा, तुहें बता चुका ही, हम 5 रुपया खरबद्दी लगाए ही, हार जाबे तो ठीक न होए, हमें जाए दा। देखा निमहुर काटे के नाय सुनिस, हमार बिटिया आवत है। तो अम्मा, खबवा तो नाय बनाए ही सबके भर के। तो जाओ बनाए डारो हमरे बिटिया खातिर। नलका पर पाता लाग है, बढ़िया सहींदा, भात, रोटी, दाल, दाली बनाए दू नीक के बिना मिर्चा के, खटाई वटाई डार के। लड़िके हमरे काहे से नाय खाते, नात एक ठो हमार आवत है। और जब तक हमार बिटिया रहे, खूब नीक नीक खा पानी बनाए के दे दू। हुआँ हमार बच्ची लड़कन के चक्कर में खाए के नाय पउती। और हियाँ आए हम सब लड़िका देखत रहबे, सुख से खाए लेइहैं 10 दिना। ए अम्मा, सहींदा तो नाय बन सकत इतनी जल्दी में ना। एका तो तुहू जानत यहा कि सहींदा बनावे के टाइम लागे, बेसन बनइबे तो उनका नीक नाय लागत, उड़दे दाल इतना जल्दी फूले ना। हम जवन कही वतना करा करा। गरम पानी में उड़दे के दाल भियाई दे, जब तक पाता वाता तुरबू और सब चीज आटा वाटा सनबू तब तक उ है जाए। संझवा का बनाए देबे, संझवा का बनाए देबे। यह जूनी राजमा बनाए यही, तनिक दाल कहा लड़कन खातिर बिना मिर्चा के बनाए देई। अच्छा तो ठीक है, जा बनाए दे, दलिए बनाए दे। जौने लड़िके आवे, घामे में पैदर आवत है, कई कलुआ निमहुर काटा ना सुनिस, भइया हमार खेते गा है, तो खाए ले जुड़ते, भुखाने आवत होइहैं अपने घर से। हे भगवान, यह जीव के जंजाल होइगा। पिछले गर्मी में आई हमका इतना बीमार कइके चली गए रही, कहा थी 10 दिना का, हम कही थे 20 जुलाई के पहिले जइहैं ना, 2 महीना, 1.5 महीना जवन गति करत ही। ललकी दखिनाही बड़े मौजे में रहत ही, निकल लेत ही, हमहीं फंसी थे। हर बार बूढ़ा कहिए, "तू पहिले नैहरे होई के आ जा, तोहार लड़के के छुट्टी का नाय डरामा रहा, अब इनके लड़कन का है।" हम बहुत परेशान ही। माता रानी, तुहिन हमार जीव बचायो। कौनो मेर तना कचवावत है, तना कचवावत है नंदिया हमार की पूछा ना। यही रहे मेर मेर बनवाए, कहियो फरा, कहियो बरा, कहियो पुनौरी। हम कही थे, यह चूल्हो खाब बनवत बनवत हम मर जाई थे। अतना पसीना, अतने गर्मी, जितना हम सलिया भर मजा नाई किहे रही देवरनियन के रजवा में, अतना हमार यही 2 महीना में हालत खराब हो जाते है। हम खटाइया चार बहिनी पहिले न बतावत रहे न, कुल बनवाए के रहत है, गृहस्थी के सारा काम यही ओर रहत है। अब का बताई, बड़े दुखी यही हम। ना आवत तब ठीक रहा, लेकिन अब तो चौराहवा पाई गे बाटे। सुनत ही चारों पाँचों लड़कवा लेहे आवत है। नानी पाए लागी। नानी नमस्ते। नमस्ते नानी। नमस्ते नानी। ओए, हमार लड़िका आइ गए, हमार नाती आइ गए, आवा, आवा, आवा। अरे या मोरी मैया, ई तो पूरी पलटनिया आए बाय। हे भगवान, हम कैसे जीबे? हाय राम। ये अम्मा, भौजी का होइ गया? गिरी बेहोश होइ गई का? हाय राम, हमार लड़कवन का देखे बेहोश गई, इनके आँखी फूट जात, इनके छाती फाट हमका देखे। अरे तू एके सबके टेंशन ना ले, चले घर मा, चले बनवे खवावे, वह होइहैं बेहोश। ए बाबू लोग, आपे बतावें, जब हमार बिटिया आवत ही लड़का बच्चा लइके, जब ये ड्रामा कइ लेत ही। पिछली बार ये गिरे बेहोश होइ जाए, आज तो देखते ही बेहोश गए, पता नहीं का सच मा कौनो कमजोरी है, खबवा बवा बनावे से डरात है, डर के मारा बेहोश होइ जात है। अरे तो का करे, जेकर चार पांच लड़िका, हाँ भाई, छोटकई ना आई तो बड़कई नहीं आए बा। अब एकई आ जाए तो इनके का गति हुआ है, हमरे ना समझ में आवता है। देख के बेहोश होइ गई, के कहा चाह पानी दाना दिए का। अब कैसे कटे हमरे घरे, केतना कचवइहैं, एक अगले वीडियो में आप सबका बतउबे। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।